भौजी जबरदस्ती लगा, जैसे तोहका लगाए रहा। सरऊ, हमरे मेहरारू रंग ना लगबो करबो सरऊ। ओ जोगीरा सारा रारा, बुरा न मानो, होली है भाई होली है। ओ जोगीरा सारा रारा, बुरा न मानो, होली है भाई होली है। होलाई माता की जय हो। होलाई माता की जय हो, तो होलाई बाबू की जय हो, तो सुनील शेट्टी की जय, अजय देवगन की जय, दीपिका पादुकोण की जय, कटरीना कैफ की जय। होली में यार कहाँ हीरो का नाम लेता है? जब तईं सारे होलाई माता की जय करत बाटे, हम होलाई बाबू की जय करत बाटी। हाँ, चला। चल प्रधनवा किहाँ, अब प्रधनवा के मेहरारू बहुत सुंदर बाटे, ओकरे साथे होली खेले जाई, हाँ? हाँ, ठीक, चला। आज होलिया के दिन रंग दे तोर मशीन, आज होलिया के दिन रंगाई तोर मशीन। हमरे ये को रही मशीन दूध बचला रंग दा। अरे सारे, ऊ वाली मशीन ना है, ऊ वाली मशीन हूँ। अच्छा, चला। चल प्रधनवा किहाँ। अरे जवने कॉलेजवा में करेलू पढ़ाई, अरे जवने कॉलेजवा में करेलू पढ़ाई, लइका लइका में होला लड़ाई, होला लड़ाई। अरे रोड पे चलेलू त माल चाल रे, अरे लइका लइका में होला लड़ाई, होला लड़ाई, होला लड़ाई। ये बिल्कुल ना हो सकत, ठीक बा? एकदम बनाया है का कहत है कबाड़ खाना का। हमरे यहाँ होली ना खेल जात, होली जौन है गरीब के त्योहार है, ठीक बा? तू सब गरीब है, जा आपस में खेला। हमरे यहाँ साफ सफाई रहे, हमरे यहाँ अच्छे से घर दुआर रहे, ठीक बा? हमरे यहाँ होली खेल के कचरा ना कइ जाए। अरे काव करे चिल्लात हा तू? अरे आयन होली खेले, कहतन होली खेला, ई कौनो बात है? हाँ तो होली के त्योहार है तो होली खेले नहीं है तो काव खून खेले, यही खेल ना होली साथे। ला, लगावा, खेला। काऊ? ई काऊ? मतलब इनके लगावा चाहता है? जा लगवावा, ला लगवावा। हमरे लगाउबा होली? मारब एक तड़ाक ना है, उलट जाबा ना दिग्याणु नहीं त्यो। होली इनकरे लगावा ना, हमरे का ओकरे लगाउबा? ससुर नहीं ते हम सोची हमरे लगाउबा, आ या हमरे मेहरारू के लगावे, सीधा हमका छोड़ के हमरे मेहरारू के ऊपर फोकस बा। सरऊ बंदूक देखत हा, अब है बंदूक उठाउब, दाग देब, तो आज तक बड़की होली ना आई, बड़का होला हो जाए, होला। ठीक बा, जा, हमरे यहाँ होली फोली ना खेल जात। होली गरीब के त्योहार है, एका गरीब लोग खेलते हैं, हम सब प्रधान है, बड़वार मनई है, ठीक बा। हमरे यहाँ करोड़ों की इनकम आए, हमरे यहाँ ये सब ना होता, आंडू पांडू त्योहार। निकरा, निकरा, जा, जा। जा, जा, जा। जा, चला, निकरा, भागा, भागा, भागा। ए, हाँ। तू जा अंदर, अंदर जा। ठीक बा। और तुम्हार बात सुना। ए सरवा। हाँ। कहाँ हुआ? साले बाडी गाडी बहरे होत है। हाँ, ठीक बा। सुन हमार बात। हाँ। हम जात ही, हमका विधायक बुलाए हैं, ठीक बा? होली मिलन समारोह है उनके हियाँ। अच्छा। हम जात ही मिल के आए विधायक जी से। हाँ। तई जौन है पूरा आसपास अगवारे पिछवारे ऊपर नीचे छते पे, हाँ, चारों ओर देखे रहे, कौनो गाँव के लौंडा सारे हमरे मेहरारू के रंगना ना लगावे पावे। नाही। हाँ। तू रखावा, हम जात ही। सरऊ प्रधान हम है, हम जाब ना मीटिंग में। ठीक, जा तब। जाई? हाँ, जा। ते देखे रहे? हाँ, ठीक, जा। काम अच्छे से कहे? एकदम बढ़िया से करब। हाँ। जा। यार, बहुत सोच के चला रहे, चलते ही प्रधनवा किहाँ, ओकरे मेहरारू के नरम नरम गाले पे बढ़िया से रंग चोपरब, लेकिन प्रधनवा सरवा बहुत बड़का हरामी निकल गया, रंग ना लगावे देहस। तोहार प्लान यार कुल फेल होइ गया, बड़का दिमागदार बनत है। हमार कौनो प्लान ना फेल भा बाटे बे, तू हमरे दिमाग के जनता ना है। आज उनकरे मेहरारू के बिना रंग लगाए हम मानब ना। चाहो ससुर के नाती हो, अपने मेहरारू के आसमान में छिपाओ, चाहो धरती में छिपाओ, चाहो जहाँ छुपा ले, लेकिन बिना उनकरे मेहरारू के रंग लगाए हम मानब ना। बस तू देखत जा हमरे दिमाग के। हाँ, चला ठीक, देखत ही। प्रधान घर पिछुआ का करे आई है? ए, चुप सारे, तैं बस देखत जे। ठीक बा। कौन है रे कुकुरा मारी जाड़ू? कुकुरो ता तोका बताई भगवती जाड़ू है। भाग सारे। चला माँ गोझियो खाए आई। ए, गोझियो ना, मैं तोका मिठाई खियाई, भाग सारे। नदी गढ़, तू कैसे पहरादारी करता? तोरे रात में हमरा सबाई के रंग लगा के चला जाता, तू काउ करता? हम अगवरवा देखत है, अगवार से केहू गवई ना किहित, कैसे मान ले रंग लगाई देहन? नदी गढ़, पिछवारे से खिड़की में जौन है डाल पिचकारी ना हमरा मुँहे सीधा मारे फच फच। हम अगवारे न देखब, पछवारे न देख पाउब हम। पछवारे न देख पाउब, पैसा के थक लेता? तोहार जिम्मेदारी है ना, तू चारों कइती देखा, अगवारे पिछवारे चारों कइती नाच के। चारों कइती न देखब, ही आगे न देखब हम। का भौजी के रोवत हो? दू तीन ठी बिट्टी लड़के ना रे पिछवारे कहीं हमने पिचकारी से एकदम नहुआ दे, लेकिन ए नदी गाड़ू खाली भैंसा सरे ले कुछ कहीं ना आई पाए। का करत रहे रे? आगे देखत है, यहीं से केउ ना आइके बा, ठीक है? ये देखा है, आगे पीछे हर जगह तोका देखे, समझा? हम आगे देखा, पीछे न देख पाउब। ये देखा है, पैसो लेके ना का तरह कमाई दे दा। कहवा, एक आध 2 हजार और एक्स्ट्रा दे ना। केउ होली के दिन ड्यूटी करवावत है, बताओ तो? होली के दिन सबके छुट्टी रहत है। हाँ, तो बॉडीगार्ड आ, कौनो सरकारी नौकरी नहीं करता, समझा? जाके चाहे जौने कंपनी में देख लेबू, 5 दिन छुट्टी, 5 दिन, हमार एको दिन छुट्टी की नहीं है। ओका निकलवाई देब नौकरी, जान ले, हाँ। हाँ, निकलवाई दिया। रानी, रानी, का बा, का बा? रानी, रानी नदीगाड़ू करता, तू का जानी कहाँ मारता, हमें देखता सब रंग से आग ना हुआ, चला जाता है, तो रखिए, एका रखे कोनो मतलब है ना है बॉडीगार्ड। हुआँ करे विधायक की मीटिंग में। विधायक की मीटिंग करे, हाँ, जो लड़कियन सवेरे आ रहे रंग लगावे बरे ना, उन्ने नदीगाड़न से जब ना लगो, पिछवारे आन खिड़की के रंग लगाएन हमरे। तू देखू कौन हन के? देखे ना, लेकिन हम जानते हैं उन्ने ही आटेन। उन्ने ही हैं सारे हाँ, ना? उन्ने ही रहेन हैं। पक्का एकदम जानता हूँ ना? एकदम 101% उन्ने रहेन। रुका, सारन के हम बताए बिट्टी है। हाँ। तई घरे में जब कोने वाले घरे में जानता ही, हाँ। बड़की पिचकारी रखे है मोट के और रंगना रखे है बाल्टी में पानी, लेके आओ तुरंत। ठीक है, लेके आओ। सारन का अब्बा हम बताई थे, पूरा गांव सारन के चलब ना, एकदम पेंट देब जानता हूँ, बरसे के एकदम कलर कर देब, पहचान में ना आए। एका के तब रखे डड़िया होगी, खाली एक बार देखे, पिछुआर ना देखे। अरे सरवा, तोका सारे हम कह रहे हैं ना, ऊपर नीचे आगे पीछे अगल बगल चारों ओर लखे रहे, गांव कौनो लड़किया हमरे मेहरारू रंगना ना लगाए पावे, लेकिन लगाए देन। तू सरऊ काऊ करता है? थोड़ा पोटली से चढ़ा ले रहे, समझ में ना आई हमरे। पिए है? हाँ। सरऊ दारू पी के बॉडीगार्डी करबा त सुरक्षा का होए? अब आगे देखत रहे, पीछे हम थोड़ी न जानत रहे, केहू पीछे से डार दे। तोका बता रहे ना चारों ओर मतलब लखाई बा? हाँ, बताया रहा, लेकिन ध्यान से न उतर गया। आवा। चला। आवा। आवा जा। आवा, उनका सरऊ हम बताई थे। रानी, कहाँ बाटू? हाँ। ओ सरऊ तोरे रंग ना लगाए ना, हम जब तक उनके मेहरारू के रंगना ना लगा देब गाले में ऐसे पकड़ के ना, तब तक हमरे चैन ना आए। नहीं। हाँ। तू उनके मेहरारू के ना लगाउबा। तब? उनके मेहरारू तू छूबो तक ना करबा। तब के हम उनके मेहरारू के लगाउब और तू उनका लतिया के लगाउबा। चला ठीक बाबा। हाँ, चला। कलुआ, कलुआ सारे कहाँ गए? निकल बाहर। ऐसे बोलउबा? कलुआ, कहाँ गए सारे? निकल बाहर। भैया, युद्ध नाहीं लड़े के बाटे। अरे, उनका सरऊ को अब्बे हम बताई जानता हूँ, उनके मेहरारू को, उनके माई के, उनके बहनी को, उनका सबके जानता हूँ, गाले में पकड़ पकड़ लगाउब रंगना, कमर में पकड़ पकड़ लगाउब, बिल्कुल ना छोड़ब, बच्चा ना छोड़ब, निकल सारे बाहर। अच्छा, त हम तोहे देखे बरे आई है, उनकरे माई के, उनकरे बहिनी के, उनकरे मेहरारू तू लगाउबा, और मनसेधुअन के हम रंग लगाउब का? अरे भैया, जब तोका उ रंग ना लगाए तो ओका हम लगाउब ओकर मेहरारू के। तू ना लगाउबा ओकर मेहरारू, ओकर मेहरारू रंग ना हम लगाउब, तू ओकरे मनसेधु के लगाउबा। चला ठीक बा। हाँ। कलुआ, निकल सारे, कहाँ गए? बाहर निकल। हे, एक काम कर। हाँ। तुरंत जा घरे में, अगर ओकर मेहरारू घरे में होई, हाँ। ओकर ना घेरावल के लेके पकड़ के। चला ठीक बा। तुरंत लेके आओ, तुरंत लेके आओ। आवे दे। आवे दे। आज छोड़ब ना। जल्दी आओ। कलुआ, निकल साले पहले। लेके आओ रे जल्दी। आओ लेके। कम चिल्ला। प्रधान जी, लेके आइए। आइए? हाँ। एकरा मेहरारू बड़ी निक बा, एकर का कमर बा, गोरी गोरी कमर बा। अरे क्या गाल है। आ, बैठ, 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 जल्दी बैठ, जल्दी बैठ। बैठ। हे, तू ओकर कमर निहारत है नदीगाड़ू? हियाँ आई है तू बदला लेके, ओकर कमर निहारत है, क्या कमर है, क्या गाल है? अरे कलुआ सार तोरे रंग न लगाए बा, मतलब हमरे मेहरारू के, तो हम ओकरे मेहरारू के लगाउब, तब बदला पूरा होए। तू का ओकरे लगाउबा, हम मर गई है, निपुच चाहे? अच्छा लगावा, लगावा। हाँ। लगावा। लो भौजी, लगावा तुरंत। लावा हम लगाई दे। तू का करे लगाउबा? रंगना हम इनकरे लगाउब। बनी नहीं पाता, आया कलर लगावे। चला, दुल्हन घूंघट खोला। भौजी जबरदस्ती लगा, जैसे तोहका लगाए रहा। सरऊ, हमरे मेहरारू के रंग ना लगबो, कलुआ सरऊ। कलुआ के मेहरारू बढ़िया से रगड़ा। रगड़ा एकदम, रगड़ा। रगड़ा। कलुआ सरऊ सोचन बस जब हमरे मेहरारू के रंग ना लगाए के। अरे! उनके मेहरारू के हम छोड़ब ना। रुक जा। नदीगाड़ू नहीं तो खून के बदला खून से। हमारी है ना आदत है। रुक जा, रुक जा। होई गया। अब जाए के बदला पूरा जानता हूँ, लेकिन ये बतावा, एकर मेहररुआ ना रोवत बा, ना चिल्लात बा, ना कुछ बोलत बा, काहे के? हमें लागल लजात बा। जा, ज्यादा ज्यादा कहीं सता ना करे, चला, चला। चला। चला, बदला पूरा हो गया। चला, चला। बाल्टी ले, बाल्टी ले। एक बात ध्यान दे लू, अपने मनसेधू समझा लू, अगर दोबारा हमसे पंगा लिहन ना हो नदीगाड़ू आई के, तो उनका जमीन में गाड़ देब, तो ओका कहाँ भेज देब, तोर पता न चले। हाँ, अपने मनसेधू समझा लू। बदला पूरा हो गया ना? हाँ। खाई गए। बदला पूरा हो गया ना? एकदम पूरा। चला, चला। चला, चला, चला। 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 चला, चला। चला। अपने मनसेधू समझाए लू, हमरे मेहरारू रंग ना लगाए, ठीक बा? अब की बार तो तोका कम लगाए, छोड़ दे, हमार मेहरारू लगाए। अगली बार ना हम तोरे लगाउब, कहाँ कहाँ रंग ना लगाउब ना, यहू याद करबू तू। जाइए। चला, चला, चला। का तो सही, आए रहा प्रधानवा रंग चोपरे ने। हाँ, देखत नाहीं भेज के लगा। हम जानत रहे सरवा, ओकरे मेहरारू के रंग चोपरे बाटी ना, उ माने ना, इतना बड़का हरामी बाटे, हमरे मेहरारू जरूर आवत रंग चोपरे। यही नाते साड़ी पहनाई के तोहई बैठाई देहे और अपने मेहरारू के पठाई देहे नैहरे। हाँ। एक काम कर, तैं जल्दी से चल नहाई ले, पूरा रंग वंग छूट जाए, हाँ? ठीक बा। चल। ई बतावा, ओकरे मेहरारू के रंग लगाए दू, तोरे आत्मा का सुकून मिले? बहुत ज्यादा सुकून मिला, समझा कि नहीं? मजा आई ना? मजा इतना आए, इतना आए ना कि जिंदगी में कबो सोचे ना आए रहे। लेकिन हमका ना मजा ही आए, ना हमका सुकूने मिले। उ काहे? जब ओकरे मेहरारू गाले में बढ़िया से लगाए होई, छुई छुई, और कमर में लगाए होई, थोड़ा पप्पी उप्पी ले होई, तब हमका मजा आवत। अच्छा, तो का मतलब दूसरे के मेहरारू के रंग ना लगावे में बहुत मजा आवत है ना? अरे पूछा जिन। आ नदिग्याड़ू हमसे खेल होली, हमरे खूब रंग ना लगावत, अब जानी। नहीं, अपने मेहरारू से होली ना खेल जाता, अपन मेहरारू साफ सुथरा घरे में रहे। जा अंदर जा, अंदर जा। अच्छा, दूसरे के मेहरारू मुंह मरबा। जा अंदर, बाहर जिन निकरो, गाँव के लौंडा सारे हरामी हैं, दारू, भांग, गांजा पी गई हैं साले, पता नहीं कहाँ का रंग लगाई हैं। अरे हे, सरऊ बॉडी गार्डी करता है, बॉडी गार्डी करा, हमरे मेहरारू के ऊपर तो निगाह बा का? हम आऊ जाते घरे अपने मेहरारू के साथे होली खेलब। जा भाग। हाँ, अनला बंदूक आपन। जा भाग, भाग, जा, जा। ससुर नहीं ते। हे प्रधान, हे प्रधान। का भाई, का भाई? सोवत हा हियाँ, हमार कमो होए कि ना होए? अरे भाई, जब तोका कहे तोहार काम करब त करब, तोका कॉलोनी देब। कॉलोनी जाए भाड़ में, हमका लैट्रिन चाही। लैट्रिन चाही? हाँ। अरे तो भाई, आज जौन है होली है, दुनिया पूरा होली खेलत बा, खुशी मनावत बा, तोका आज जरूरी है? एका कुल बात करब, जा बाद में आउ, जा। अरे, आजे तो ज्यादा दिक्कत होत बाटे। कवन दिक्कत होत बा? अरे, तू का जनबा, हम सब मेहरारू हई, कैसे कैसे बहरे जाइत थे ना, तो कुल बूढ़ पुरनिया लड़किया लखत रहत हैं। अरे, तो कौनो जरूरी है, दिन में जा, राती में उठ के जा करा। अच्छा, राती में जावा करा, हमारे खनाई नौसर पतो हुआ बाटे, उ कैसे जाए? चला ठीक बा भाई, एकदम जीव भिवा है, कम से कम आज तो ना आवे एकरा होली के दिन। नहीं, हमार काम जल्दी करावा, हम लावा। बहुत परेशान ही है। ला बता। हला ला। एक काम करा, जानता हूँ? हाँ। हमरे पास पेन नाई बे, जा भियान आओ, भियान पेन लेहर आव, जा। अच्छा। हाँ, जा। हे देखा, हम पेन उन कुल लेके आई है, तहर कौनो बहाना न चले। ला, जल्दी से का साइन करा। पेन उन सब लेके आई हूँ? हाँ, तू ऐसे रोज बहाना करत है एक एक चीज में। चला, ठीक बा। हाँ। एक काम करा, जानता हूँ? हाँ। हियाँ जौन ई पहले देखात बा, पहले नंबर पे, हाँ। ए, तू अपन साइन कर दे, हाँ। और दूसरा नंबर पे, हाँ। अपने पतोही के, दूर बा, एक तोरे नाम पे, एक तोरे पतोही के नाम पे। पतोहिया तो लेकिन हमार नैहरे गई बाटे। हाँ, पतोहिया तोहार नैहरे गई बे? हाँ, पतोहिया नैहरे गई बाटे। अच्छा, ई बताओ तू, हाँ। तू कलुआ के माई हऊ ना? हाँ। कलुआ के ना? हाँ, चिन्हत नाहीं है। चिन्हत है, लेकिन कुछ कम समझ पे आवत रहे। अच्छा, अब चिन्ह ला, अच्छे से साइन कर दिहे बाटी। हाँ, ठीक बा, जा जानता हूँ। हाँ। जब तोहार पतोह आवे, हाँ। ओकर लिया के चली आऊ, ओकरे बाद जौन है, ओकरो साइन करा दू। ठीक बा, लेकिन हमार तब तक पास कराए रहा। हाँ, जा, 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 जा। ठीक बा, जाता ही। जा, जा, जा। जब सरवा कलुआ के मेहरारू जौन है नैहरे गई बे, तो हम सब केकरे रंग लगाए के आए, कौन दुल्हन रही हो? सुनता हुआ? ए, बिट्टी रे। रानी, अब बताऊ। का भैया, का भा? सुना, सुना। ई बतावा। हाँ। अबहीं कलुआ के माई आए रहे, कहिन जौन है, ओकर मेहरारू गई नैहरे। तो हम सब रंगवा केकरे लगाए के आए हैं? ओकरे पतोहू के। ओकर पतोह जौन है गई नैहरे। नैहरे गई बा? हाँ। तब उ के रही जेका घेर्रा घेर्रा लगावत गए है? वही हम ना समझ पाए, कुछ हमका गड़बड़ झाला लागत है। एक काम करा, तू पिचकारी उठावा, हाँ। बंदूक लेता ही, चला सारे कलुआ पकड़ के मारा जाए। तू चला जा, हम ना जाबे मारे। काहे न चलबू? तुहिन में ना, काहे तोरे पर मारे बनाऊ पिचकारी। हाँ। आवा। चला। आवा। ए, कलुआ सारे, रुक सारे, रुक, रुक सारे, हियाँ आओ। तै सारे, ई बताओ, तै हमरे मेहरारू का करे रंग लगाए है? ए, कहाँ प्रधान जी, का झूठ बोलती हैं? तै हमरे मेहरारू रंग ना लगाए है? अरे, हम तो तोहरे मेहरारू के रिच्चे रंग लगाए रहे। तो गया, हमरे घरे में हिल के, हमरे मेहरारू के पूरा लथोर पथोर के ओका भेज दिया। तोरे मेहरारू के? हाँ। त ई बताओ, तोर माई अबहीं हमरे घरे गए रहिन, बाथरूम में साइन करावे जानते लैट्रिन के, और मुन हमके तोरे पतोह के साइन लागे, और कहिन हमार पतोह गई नैहरे। ई बताओ, जब तोर मेहरारू नैहरे गई बे, तो तोर मेहरारू कास घरे में बा? अरे प्रधान जी, हम झूठ नाहीं बोलत ही, हमार मेहरारू घरे बा। जब सारे घर बा तोर मेहरारू, तो सारे उहाँ साइन करे काहे नाहीं आई? उ सोचे ना तू रंग चोपर देबा, ई नाते नाहीं जात बा। साफ साफ बोल, का बात नहीं, अब्बे गोली मारब ना, ऐसन गोली मारब, ऐसन गोली मारब ना, सारे हग नहीं पउबे। बोल, बोल, जल्दी बोल, जल्दी बोल। जानता प्रधान जी, उ हमार मेहरारू न होई, हमार दोस्त रहा। हम तोहरे मेहरारू के लगाए रहे रंग ना, हम जानत रहे तू जरूर अउबा हमरे हियाँ, ई नाते अपने मेहरारू के पठाई दे नइहरे। उ हमार दोस्त रहा, जौने के तू सब मिलके चोपरत गया है। देखो, जौने के अपने से रंगनवा लगाए रहे ना, उ एकर दोस्त है, सार साड़ी पहने को बैठा रहे ना। हाँ, हाँ। मारा सारे के। चलाकी, चलाकी। मारा सारे के। चलाकी, चलाकी, चलाकी। चलाकी करबे? हाँ? प्रधान जी, माफ कर दे, माफ कर दे। अरे, अरे, का प्रधान जी, का भइया, का होता? रुक जा, रुक जा। तू अबहीं हमरे घरे आए रहू ना? हाँ, हाँ। का हुआ? तोहार पतोह गई बा नइहरे। हाँ, तो सही गई बाटे। ठीक बा ना? हाँ। और ये कहत है कि इनकर मेहरारू घरे में बा, जब इनकर मेहरारू घरे में बा, तो साइन करे काहे ना आई? करे के झूठ बोलत है रे? हम प्रधान जी के बताए ताऊ, दोस्त आए हमार, जौने के साड़िया पहनाइ के बैठा रे, मेहरारू गई नइहरे। एक काम करा, एका सारे के ना और मारा, और मारा। नहीं। अरे जिन मारा प्रधान जी, छोड़ जा, हट जा। रुक जा। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, कहते रुक जा। अगर तोका कॉलोनी और बाथरूम लैट्रिन लेके आए ना, अपने पतोहू के अब्बे बुलावा, यहीं लागे बुलावा। अब्बे? हाँ, यहीं दम बुलावा, यहीं दम पे। अरे तो आवे में समय लागे प्रधान जी। चाहे जितना समय लागे, अब्बे बुलावा तुरंत। तो 2 घंटा बोलाई दे भाई। हाँ, तो 2 घंटा में बुलावा उनका, ठीक बा? हाँ। ना तोर बेटवा के ना जान से मार देब हम। ना, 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 नहीं, नहीं, नहीं। सर, अब हमरे मेहरारू रंग ना लगाए के सोचता है, तोहार मेहरारू बच जाए? अरे। तोहार मेहरारू अब्बे 2 घंटा में आए, तब ओका हम रंग लगाउब। हाँ। चलो ठीक बा, हम 2 घंटा में लियाई का तोहरे घरे ना। हाँ, ठीक बा। वैसे तू और रंग आइंदा के लिए। साइन करवाई ली है। हाँ, ठीक बा, ठीक बा। सुना, सुना, आइंदा के लिए ना अपने बेटवा के समझाई लू कि प्रधान के मेहरारू कभो रंग ना जे लगाई। इनकर हिम्मत कैसे भई प्रधान के मेहरारू रंग ना लगाए? कौनो एरो गोरो मेहरारू के लगा होतन चलत, लेकिन हमरे लगाए नहीं। अरे, गलती फिर आवा तू अपने मेहरारू के लियाई के वोट मांगे तो बताउब हम। हमार बात ध्यान सुन ले बचवा, देखा था असलहा ले बाटी, लेकिन तोरा चो डर नाई बा। दुनिया में कौनो लड़के ना हर साल जौन है ना, केहू हमरे मेहरारू के टच ना के बोतन, लेकिन तू बच्चा हमरे मेहरारू को आइके पिचकारी से रंग मुँहे पे मारा है, ना? टच कहाँ करे, तो दूर से मारे, हाँ। हाँ, तोरे मेहरारू के हमहू टच ना करब, हमहू दूर से जानते हैं, पप्पी सप्पी सब ले लेब। ठीक बा, जा, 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 निकल जा, निकल, तुरंत जा, निकला, हमरे आँख के सामने निकला। एक बात तोसे पूछी? हाँ। तू प्रधान बन गया तो अपने आप के कौ समझता? मतलब जौन मेहरारू पा जाब ओकरे पप्पी ले लेबा? अब पप्पी ना लेब रानी, समझतू ना, ये बदला, बदला। हमरे अंदर बदला के आग निकलता है, बदला के आग। हमरे मेहरारू को रंगा लगाए हैं, हम उनके मेहरारू को पप्पी लेब, तब हमार बदला पूरा होए, बदला, बदला। तोहरे अंदर बदला का आग ना जलती है। हाँ। तोहरे अंदर सोवे की और चुम्मा लेके आग जलती है। रानी, तू समझतू ना, हमार फूल जैसन मेहरारू बा, और हमरे मेहरारू गाले पिचकारी मारे हैं ना, जब तक कुछ और बड़ा हम कांड न करब उनके मेहरारू साथे, तब तक बदला पूरा न होए। कौन बड़ा कांड करबा तू? मतलब उनके मेहरारू ना कमर रेप करबा, रेप। कमर में रंग लगाउब, पप्पी लेब, खूब रंगना मन करना, लभोरब, चपकब, तब बदला पूरा होए। त ठीक बा ना, जौन हमका रंग लगावे यार, नहु साथे मौजा दी पप्पी उप्पी ले लेब, खूब मजा के रंग बहोर लेब। ए, रानी समझा, खबरदार जानता हूँ तोका, कहूँ हम टच ना करे देब, कहूँ देखे तक ना देब, तोका घरे में बंद करके रखब, मोहरा के अंदर। हाँ, तू ओकर मेहरारू को रंग लगाउबा ना, दूर से पिचकारी मरबा, लगे न जाए, जरूरत ना बिया। हाँ, 2 घंटा बाद उनका मेहरारू आ जाए, ओकर रंग ना लगाउब, तब बदला पूरा होए। चलो ठीक बा। आओ। चला रंग ना घोर जाए।